जादू है जादू। अबहिन छौंकबो नहीं किहू, मसलवे भर पीसत ही। देखो, देखो, जिज्जी के नाकी में पहुँची गए। अरे तो हाँ ललका जिज्जी, नाकी में नाक बड़की जिज्जी के नाक, मान जाए के पड़ा है। अइसन है कि बतही ना छाटा। अब बताओ का बनाए ही हाली से, तरकारी अरकारी बतइबी? हम बनाए हन करेला, हमार बेटउआ बैठा है खाई का खाए, ओकर नीक नाई लागत। हम कही ला मांग लाई, बनाए ही ललका दखिनहा कुछ, तो देखी का बनाए ही। अरे बड़की जीजी, अभी कुछ ना बना है, यह मसाला पीस जात रहा, जात रहे केवाची क तरकारी उहे छौंके। का करे खाए, हम्मे तनी भर दई दिया वही में की। का तनिका दई देबू त घट जाई का? उ बतिया नाई है जीजी, बूढ़ा के नीक लागत बा ढेर केवचिया, तो ये दुनिया खइहा बे के जना रतिया के मांगे, तो कहाँ से देबे हम? ए नाते हम कहन का बताई, टमाटर वमाटर मीज के चटनी लगाई दई देक चाही। अब का मांगे चली आवत ही भिन्नही भिन्नही, नाई नीक लागत है। अब बूढ़ा देख लिया, उहो चार बात दी है कि पकड़ाई दीन कटोरम। अरे हाँ, तहार बूढ़ा जैसे लागत है कुछ मंगही नाई आउतिन, तहार बूढ़ा बड़ी नीक हिन। हाँ नहीं तो, हमें दई दे तरकरिया तनी भर ना, तो ऐसन बात बताई तहरे पाँच के, जौन केहू के कानो कान खबर बाय नहीं, आ हम ही के पता भर बाय। दई दे तरकारी तो ऐसन बात बताई दे ना, रातों रात माला माल हो जाबो तहरे, दोनों जनी नहीं, तीनों जनी मटको बात करी थे। अरे बाप रे बाप, ऐसन कौन बात बताई देबू बड़की जीजी कि हमरे पास के गरीबी दूर हो जाई, रातों रात माला माल हो जाबा? अरे बैठती नहीं, बैठा बैठा। अरे ललका दखिनहा, का बताई दी तहरे पाँच का। अच्छा एक बात बताओ, रतियन जब तहार बूढ़ा सूतत ही, तो तहरे पाँच रतियन कै दाईं जागत ही? अरे बड़की जीजी, कै दाईं का केहू जागी? मने दिन भर काम कई कई इतना थकान हो जात है ना, दिन भर यहर वहर, यहर वहर लगा रहत है। रात में जब सूता तो जैसे लागत है मरी गए सब, केहू नहीं उठत रात बिरात। अरे त ललिका, वही में खेला हो जात है राती में। राती में खेला हो जात है, तहरे पाँच के कानो कान खबर हुआ त नहीं है। अरे बड़की जीजी, साफो साफ बताई दियो कौन बात है। हमार दिला धड़कत बाय बहुत करिया रे, बताई दियो कौन बात होई का। अरे दखिनहा, हम बताई तो दियई, लेकिन तहरे पाँच के कौन भरोसा? जाके अपने बूढ़ा से पूछे लागा, तब मार होई जाई कि नहीं हमरे घर से। ए ना तो तहरे पाँच के हमें बताऊ तो डर लागत बा। अरे बड़की जीजी, बूढ़ा बहरवा बैठी हिन खटिया पे, तान के सूतत होइहैं भरथरिया खाए के, नाश्ता पानी कई के, दवाई खाई लेथिन त उन्हें कुछ सुनात उनात नाई है, समझियो? अब जौन बताए के बा हाल से बताई दियो ना, अब खइकवा के लेट होई जाई त वहू खातिर चार बात मिली हमरे पाँच के। त सुना बताई, जौन गौवा के बहरवा खंडहरवा नाई बा, अरे उहे, उहे भुतहवा, अरे जहाँ हल्लावा भा बा कि चुड़ैलिया रहत ही वहीं। त का भा बड़की जीजी, वह खंडहरवा में कौन बात होई गए? अरे दखिनहा ललका, तहरे पाँच ना जानत ही, तहरे लोग के ना पीठ पीछे बहुत कांड होत है यह घर में, और तहरे पाँच के कानो कान भनक नाई पड़त है। तहार बूढ़ा का कहे रही, ससुरा जब मरा है तहरे पाँच के, तब तहार बूढ़ा कहिन हमरे लगे कुछ नाई बाय, यक्को जियावर पात नाई बाय, इहे तो कहे रही। हाँ, हाँ, हाँ जीजी, इहे कहे रहिन बूढ़ा कि हमरे पास कुछ नाई रह गा है, अब खाई पियब रहब, ओकरे बाद हमहू मरी जाबे, कौन जिंदगी के भरोसा है? कहा कहीं हमरे एको रुपया नाई बाय, कोनो पैसा कौड़ी जेवर जेवरत कुछ हमरे नाई बाय। तब हमार मरद बनवाई दिहिस एक ठो चैन, त उहे पहिनत ही। कुल झूठ फूर बोलत ही बुढ़िया, कुल झूठ फूर बोलत ही, जानत ही? रतियन जब तहरे पाँच सूत जात ही ना, त जात ही जौन खरीद उरीद के बनाए के जेवरिया पतवा रखे रहत ही घर में ना, ओका ले जात ही वही खंडहरवा में लुकवाई दियत ही, गाड़ दियत ही, ताकि तहरे पाँच के कानो कान खबर हुए ना। केतना दाई हम देखे हन जात हो रतिया में। अब बिटिवा आवत ही ना, त बिटिवा के लइके जात ही, बिटिवो जानत ही। का कही जीजी? अरे बाप रे बाप, एतना बड़ा धोखा हमरे पाँच के साथ है। मने हुआ ले जिंदगी भर हमरे पाँच करित है, खवाइत है बूढ़न चौका है। और दलिदरिनियो ले जाए, ले जाए जेवर पात गाड़ आवत हिन खंडहरवा में। और दई दिया तीन दू चार ठू हमरे पाँच के पहिने के नाई होई जात। और दलिदरिनियो भकल बनाए रहत हिन बूढ़न चौ कि हमरे कुछ नाई है। अब हम्मे जौन कहे के रहा बहिनी, कहि दिहन, अब तहरे पाँच जानो बूझो, काव करे खाए, काव नाई। अब ये जौन अत्याचार होत रहा, हम कहि दिहन घर में, तोहरे पाँच के पता होए चाही, अब बताइ दिहन। अब हमार नाव ना लिहाओ कहूँ कि हम कहे हन। अरे नाई जीजी, तहार नाव काहे लिया बा? अरे तू बताइ दिहु, भल कइ दिहु, दादा ना हमरे बर्बाद होइ जाते नहीं, बुढ़ंची उठाए उठाए अपने बिटिवा के दियत होई, हम जानित बाटेन ना, अपने बिटिवा के दमदा का भरत होई ले जाए, ले जाए। आखिर में काहे वाले जाथिन खंडहरवा में धरथिन? हे जीजी, हे, स्लो बोला, स्लो। ना तो अब बूढ़ा जान जइहैं, आइ जइहैं तो कहिहैं का बतकही होत है। ऐसा ना चिल्लाओ ना, अब मोटका जीजी फोन लगाओ, मोटका जीजी आवे, अब वनही कुछ उपाय बतइहैं। हम चलित है ना दखिनहा, होई जाई तरकरिया तो यही प्लेटवा में भेजाइ दिहे तनी भर बेटउआ खातिर। हेलो, मोटका दीदी। हाँ ललकी बोल, का होई गए? अरे कहाँ बाटी मोटका दीदी? चाहे जहाँ रहो यही लागे हमरे पाँच के लगा आओ तो बताई। ऐसन बात, ऐसन खबर पता चला है ना हमरे पाँच के कि अब दाँते तरे अंगुरी दबाई लेबी। खाली आओ यहीं, आ चौका में बैठा है हमरे पाँच, आओ। का बा जीजी, का कही मोटका जीजी? आवत ही, आवत ही, कहा थी आई थे। का बा रे ललकी दखिनहिया, का होई गए? फोन कइके गोहरावत ही। अरे मोटका जीजी बैठो तो बताई, ऐसन खबर पता चला है ना कि का बताई गई। जब से सुना गए हमन के मुड़िया चकराई चकराई जात बा। का होई गए रे ललकी दखिनहिया, तन्हन के मुँह लाल पियर काहे होत है? अरे जीजी का बताई तहसे, जानत हियो, सुनाई परा है बूढ़ा पुरनके खंडहरवन जौन गउँवा बहरवा बा भुतहिया घरा, वही में हम सुनित है कि रुपया पैसा जेवर जेवरात गाड़े हिन लुकवाए हिन, आ रोज रतिया में जालिन, जौन धरे रहत हिन तो ले जात हिन लुकवाए डारत हिन वही रतिया में। अपने पाँच के कानो कान खबर नाई है, समझियो? सही कहा थे रे दखिनहिया, बुढ़ंची एतना माल दबाए ही। अब कहा ली हमरे यक्को पैसा नाई है, यक्को पैसा नाई है। तन्हरे पुछवा रहे का रतिया में, कैसे आखिर में तन्हरे के खबर लाग? अरे जीजी, हमरे पाँच पछुआए उछुआए नाई रहन जानत हियो। कहूँ से पता चला है हमरे पाँच के, केहू बताइस ही हमरे लोग के। तब हमरे पाँच इतनी लाल पियर हुई था कि एक एक रुपया खत्ती पतोहिया मरी जाए, आ ये बुढ़ंचा ले जाए, ले जाए, सोना चानी गाड़त ही, आ बिटिया के ले जात ही, दियावत ही, बिटिया के भरत ही, बिटिया दमाद के। ऐसन बात बाय ना, टेंशन ना लिया तारे पाँच। आज रात में सूतक नाई है नखरा बनाए के, मिश्री साज कैसे उठना रहे, आ जैसे बुढ़ंचा उठी है, आ तैसे पिछवाड़ चालू करावन है। देखी वह कहाँ जात ही, का लुकवावत धरत ही। अब वहीं से बताए नाई ही ना हमरे पाँच के कि का धरत उठावत ही, गायब कइ दिया वहीं से, रहि जाए हाथ मलत, तब पता चली का हुआ था लुकवाए के मतलब। सही कहा थी मोटका जीजी, जे जुआने में करे ना, तेकरे साथ वैसा करे के चाही। हाँ, एक दिन खबर भर पड़ जाए हमरे पाँच के, देख लिया जा कहाँ ये गाड़त धरत ही, वहाँ से गायब कर दिया, यानी कि मुराही छोड़ाई दिया। जाती ही चट्टी मिया, जाती ही गाड़े, लुकवावे। कोने मिला आवाज ना की है तनका, सन्ने सन्ने चल। हे जीजी, हे जीजी, हमरे बड़ी करिया रे डर लागत बा। चुप रे, चुप। अरे, अरे, मियाँ, चुप। अरे, बुढ़ंची यही, ये पकाओ डर। ई रोजे आवली यही, कोनो भूत पिचास नहीं बा। यहाँ हल्ला किया हुआ है, भूत पिचास बाटे, ताकि आपन ये काला धन यही लुकवावे। दरी दरी में ई चट्टिनिया 2000 के नोटिया लुकवाए हुई। हाँ, नहीं तो, अब 2000 के नोट बंद हुए वाला है। अन्हा दरी दरी में कुछ खबर नहीं है, खाली ये गाड़त हिन रुपया पैसा सोना चानी। यही लुकान बा, लुका जा तनी भाई, ना पे देख ली बुढ़ंची। अरे जीजी, काव गिराई दिहु दादा? चुप रे, चुप। दखिनहिया तेरी दरिनिया रे, हम कुछ नहीं गिराए हन, यही पहिया, वही पहिया। अरे जीजी, हम यहाँ से हिलबै नहीं किहन, हम काव गिराई दिया बा, तारे पीछे में बैठा हन। अरे, क्या हुआ? क्या हुआ? अरे बाप रे बाप, बिलार हुए दादा, हम तो डराई गए। हम कहन कोनो चोर डकैत ना हुआ। चलो दादा, भगवती माई ने कीन दादा, हमरे तो रोज डरे लागा रहत है, ऐसा ना हो चोर डकैत उठाई ले जाए। घरहू में चोर है, तीन तीन चार चार ठो घरहू नहीं धरे लायक है, अब बाहरे धरा तब बाहरे चोर से डर लागत है। अब बिहाने परसों में इन्हें हम गाड़ दियाई, त हमार जियरा होइ जाए निश्चिंत। अब हमरे बुढ़ापा कुल सहारा हम बटुअर लिहन, बहुत बटुअर लिहन, इतना बहुत होइ गए। अच्छा चट्टिनिया, त इतना धन तू बटुअर के धरे हुआ है? या जीजी, या जीजी, देख लियो ना कि यहीं बाय, यहाँ से चल चलो घरे। बिहान इनसे पहिले आए के सफाई देवा जाई। हाँ मोटका जीजी, दखिनहिया सही कहत ही, बिहान आए के उठाए ले चला जाई। यनके बुढ़ापा क सहारा जौन बनाए हिन ना ये, हमरे मर्दन के कमाई चोरा चोरा जौन बटोरे हिन, बिहान यनके मुराही हटाई दियो यहाँ से, तब यनके माथा तरे होइ जाई। ना मोटका जीजी, अभिन भाग चलो ना, कहूँ बूढ़ा पकड़ लिहिन ना, त धनो जाई धर्मो जाई। हाँ रे ललकी दखिनहिया, चल चल यहाँ से।